दुलहिन हो। का मम्मी? आ तार मौसी आवत हैं, हमार बड़की बहिन आवत हैं। अच्छा, मौसी आवत हैं? तब आज आवत हैं मौसी ना तोहार, आ अचका उ नौकरनिया के मत कहू उनके कि खाना बनवे बिना। हाँ, तो हमें जानू, बनाई दी आज। खाना तू बनाऊ, हमार जानत हो बड़की बहिन हमार बड़ी ओथा बा है। जानू, नौकरानी सोकरानी के सुने ना, तो हमार बड़की बहिन खाबे न करे। अच्छा, मौसी नौकरानी खातिर खाना नहीं खाती? नहीं, बड़ी ओथा, बड़ी भक्तिन बाहिन जानू, बड़ी भक्तिन बाहिन। और अचका बढ़िया से बनाऊ, उनकर सेवा सत्कार करू। आज फोन करिन जानू। चला मम्मी, ठीक बा, कही देबै। का फोन करिन त कहा कि अरे बन्नी रे, हम आज आवत है तोरे घरे। अरे हम कहा आवा, कहा जानू हमार बेटवना ना, हमार बेटवना के लड़की भगाए के लइ गई बा। कहा बन्नी का बोलाई शादी लखा फानब, शादी वादी माना पठाऊ। लड़की के लइ अब लव मैरिज से शादी कैले है। उनका बेटवा लड़की भगा लेके आए? तब भगा के लइ लव मैरिज, कोर्ट मैरिज से शादी कैले है। तब कहाँ से बोलावे? अब हम अपने काम में फुर्सत वाही नहीं मिलत है ये ना हमें। वह दुल्हन तो समझावत है जानू। चलो मम्मी, हाँ, ठीक बा। समझावत है, बुझावत है, ये भी ना बुझावत समझावत है। देखा कब आवत। तो है देखा ये आवत है दुल्हन। हाँ मम्मी, हमके देखा ही आवत है। ता वह फोनवा लगाइन तो कहिन अपने पतोहिया बताइन, कहा कि बिट्टी त आवा ना तोर पतोह देखे, हम कहा आव तू काहे तो हम जोही त रोज अब खा तू अपने गिरहस्थी से खाला नहीं पाऊ तू, ते आई हैं। अच्छा। आई हैं, आई हैं, देखा कहत रहे कब फोन लगा, कहा बन्नी हम बाजार में पहुंची है। अच्छा। अब देखा कब आवत हैं, कब नाही, मना यही है, तोहे अपन बताई देत है, और तोहे देखया के मारे अउतई हैं। अच्छा, हमें देखे आवत हैं। देखे ही आवत हैं। ठीक बा मम्मी। जा तब तू कोना जुगाड़ में पानी करा कुछ। कहत रे दुल्हन ना, हाँ मम्मी। यही अपन गहना वहना कुल बचाए रहो, बड़ी लालची बा है। अब मौसी लालची है मम्मी? तब का, बहुत लालची हमार बहिनिया बा, जमना ही देखे ना, यही कहाँ रहा बिट्टी हो, कहाँ रहा बिट्टी, बिट्टी हमके दई देते, बिट्टी बहुत लालची बा। तब का? एके अपन बचाए रहू। फुसलिया के मंगबो करी, हम ना देबे मम्मी। बिना हमरे जेजी दिहू जिन। हाँ, हम ना देबे। कुछ मांगी बिना पूछे आ दिहू जिन उन्हें। हाँ मम्मी, हम देबे नहीं करबे। तो बहुत लालची कितना बा है। फुसलिया हम देब थोड़ी। वो बड़ी लालची बा हमार बहिनिया जानू। अच्छा। तब। बड़ा लालची है। चलो मम्मी, तो हम जाई। जाबू? जाई तो देखी, लहाई वाई, खाना वाना बनाई। हाँ, जा लहावत रहा, बाजार पहुँची ना आवत है। मौसी नौकरानी खातिर ना खाई। नहीं, वो नौकरानी खातिर ना खाई, जानत हऊ, अदरक उदरक रच के, तुलसी पाती होती, अदरक उदरक सब डाल के बढ़िया से लाची ओची चाह बनाऊ। ठीक बा चाहे मम्मी। के बड़ी अहदी है नो। मौसी? तब का बिना चाहे को चलती ना, उन्हें दुई बेला, तीन बेला चाह चाहत है। अरे मम्मी, सब्जी उब्जी नौकरनिया से कटवाए लेबै, तब बनाई देब खनवा हमही। हाँ, तो मौसी न देखी जब तोहार ना, तो कटवाए लूहू, कटवाए लूहू, तू बनाऊ तू ही। नहीं, अकेले कितना करबै, छपटियाबै हम अकेले। हाँ, बढ़िया बढ़िया बनाऊ जानू, बनाए दू, पूड़ी बनाए दूहू, और पनीर मंगाए लूहू, नहीं पोथा मशरूम मंगाए लूहू। चलो ठीक बा। हाँ, दाल चावल मशरूम, जवन उनके मने कि जा बउगस कही त बढ़िया बढ़िया सामान आन दे। हाँ, चलो ठीक बा, पनीर मंगा लेत हई। हाँ, नहीं जौने ई ना कहा कि आवा अपने बहिनिया के बड़ो बड़ो कई के त दुल्हनिया कुछ बनउबे नहीं के है से। हाँ, बनाई देब मम्मी, बनाई देब, बर्तन नौकरानी से धोवाई लेबै। हाँ, बर्तन से धोवाई लू, जा। जाई अब? हाँ, जा तू लहावा, हाँ। ए बेटवा, का मम्मी? जात है तोहरे मौसी के। अच्छा। देखा, अरे, सरसों वरसों केहू लाई न जाए, गोरू बछरू बांध दे। ठीक बा। हाँ, देखत रहे, जात है हम। खियाल करे रहे। ठीक बा। हाँ, जात है। अरे, हमरे बहिनिया के बड़ा मड़ई ओड़ई रहा हो, ई तो पक्का महल कुल बनी गवा। ए बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी, बिट्टी हमार केहू देखात ना आई बा है हो। बड़ा महल वहल बन गया, मड़ई में करे रहे हमने। अरे हाँ, बहिन आई हन का? हाँ। कब आऊ है? अरे अभी कब का है बिट्टी, कब का बड़ा महल वहल बनवाए लिए हऊ। हाँ, मड़ई रहा तोहरे। हाँ, बैठ जा बढ़िया से। हाँ, बहिन। बहिन जानू। हाँ, बिट्टी। अब वह जब मड़ैया रहा तो बनवावा ना, तो बेटौना के नौकरी लगा है ना। हाँ। तो नौकरी लगा, तीक मारी पैसा कौड़ी मार मार बेटौना कमाई लगा, तीक मारी। हम अरे कहा, बिट्टी चली बनवावा है। पतोहिया के देखे आई। अच्छा। साड़ी ओड़ी है लेहे आ रही, मिठाई उठाई। हाँ, लेहे रहा, तब हमार जिंदा अपन पतोहिया के हाँ, पतोहिया के देखे ही और बहिन का हाल बा? हाँ, ठीक बा है। गदेला बच्चा? सब ठीक है। जौन तार बेटौना, अरे सदिया लव मैरिज से नहीं ले आई रहा भगाई के? हाँ, हाँ, बिट्टी। तब ठीक ठाक बा पतोहिया? हाँ, बिट्टी ठीक बा है। चला ठीक बा, ठीक रहा चाहे। हाँ, ठीक बा है, तब। हम सहेज के आवा जानू बेटवना के, हम कहा देखा ओखा घरे आपन। अच्छा। तब गोरू सोरू आपन बांध वांध देहा, हम जात हई। ठीक बा। तब चली आओ। त हम कहा जाए, ओकरे पतोहियो के देखे आई। अरे, तो फोन लगाऊ तो हम कब्बे कोन्हे बताए रहे दुल्हन पने, हम कहा त मौसी आवत हईन। हाँ, बिट्टी। यह जानू बहिन मड़ैया हटाए के नहीं है, बनवावा है। बढ़िया बिट्टी, तबे कहत है, चिन्हात उन्हात नाहीं न बिट्टी। गोरू ओरू लगे बारे, वहाँ कहती डकवाई दिहा। हाँ। पाइप करवाई दिहा लम्बे और अपन, ठीक ठाक बा। हाँ। बहिन, बढ़िया बा घर दुआर? हाँ, बढ़िया बहिन। अरे बिट्टी। चला ठीक बा। हाँ। बाबू हमार गरीबे घरे लइ आए रहन, कई दे रहन, जाने बहिन। हाँ। अब गरीबे घरे तू देखा, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनत रहू, जब बड़ सियान रहू, जब फट जाए, पुरान होइ जाए, अच्छा न लागे, तब धाई देत, का करी हम पहिनी, हम यहाँ पहिनी। तब जानत हऊ, अब समय सब कोई से नहीं रहते, तब। हाँ बिट्टी, अब जानत हूँ, केहू अमीर, केहू गरीब। तब। अब ऐसे ही होइ जात है सब। चला ठीक बा है, और बढ़िया बा है, हाल चाल ही बढ़िया बा है। ठीक है बा है। तब बाल बच्चा हमारा ठीक है, दुल्हन ठीक है, है नी? तब कहाँ है दुल्हन? दुल्हन गई है अंदर, तोहे लहावत है, भोजन ओजन, चाह वाह सहेजे है ना। अच्छा। तब। तब ए बिट्टी, दुल्हनिया के बोलौतू तो रच के साड़ी ओड़ी लियाई रहे, हम कहा दई देई, मोहिक देखाए उखाए पैसा वैसा लेहे रहे तब। ए दुल्हन। का अम्मा? अरे आवत है, मौसी आई है ना, आऊ ना आई, हम कब्बे बतउबे ना, बतलाबे में भिड़ी। अच्छा, मौसी आई गई ना, आवत है। आई है ना वो। मौसी गोड़ धरत है। खुश रह। और का हाल चाल बा? ठीक बा मौसी। अभी का आवतै है। अब आवतै है। हाँ, अभी का आवा है। अच्छा। बेटी से वही हम कहा कि दुल्हनिया के बोलाई दे तू, मुँह देख ले तो। अच्छा। साड़ी ओड़ी लियाई रहे तोहके। साड़ी लियाई हो हमके? साड़ी ओड़ी लियाई रहे। तो पानी वानी अब पी ले हो तो भाई देबो। हाँ, हम कहा दे दे दुल्हनिया के बोलावा है। का ले मिठाई रहे बिट्टी, मिठाई। हला, साड़ी तो है। अरे बहिनी, त हमरे नौकरानी न पूछे कि कवन मिठाई बहिन, त एक पौआ लइके आई है, कैसन बात? हला दुल्हन, ए दुल्हन, हला विदाई ले ले, विदाई। विदाई देत हो? मोहे देखाई। ए मम्मी, देखा तो बड़ी गरीब है इनका मौसी। हाँ मौसी, गरीब हैं, जानू का करी, गरीब है, गरीब हैं। जैसे कि आप इज्जत हमरा अलमारी में भरा बा है। अब यही लइ जाए है ना दुल्हन। हाँ। अभी बतावा, आजकल के जमाना में कतौ सहेलुआ तो लइ जात है। हाँ, हला लइ जाए के दे दू ना। देखू, नौकरानी लइ जाही तो लइ जाही, अपन खाई, वो ना खाई, अपने सब घरे खाते खाते मिठाई एकदम आघाई गई है। नाही बिट्टी, नौकरानी मत दू, हम दे देब, लिहे जाब। हमें दे दू, लिहे जाबै। अरे बाप रे। एनहा लाई आई हैं, एनहा मंगता हैं। तब का हम अपन लिहे जाबे, नौकरानी तू अपने देहू। सड़िए कितना लियाई हऊ? लियाई है 2000 खवाई। अरे बाप रे, इतना झूठ बोला तुम, इतना सस्ती साड़ी ले आई। हाँ दुल्हन, बढ़िया बा है। 2000 के मम्मी। हाँ दुल्हन। ई बड़की बहन हमार भैया जवन बता, जवन ले का करी मार। ए मम्मी, सड़िया कथा बनाए उधर। बढ़िया दुल्हन। नौकरानी दे दू मम्मी, हमरा दे। हाँ। हाँ। नाही दुल्हन, मत दू, अरे ना पहिनो तो हम एक दे दू लेहे जाबै। अरे बापा रे। हमार बहिनिया एतनी लाल का करे लेके आई मौसी, जब ले जाए के रहा? बड़ा दिन हो गया रहा दुल्हन, हम कहा चली रची बिट्टू से भेंट हो जाए। अब पतोह आई बहिन, उनहु देख लेबै। हाँ मौसी, ठीक करू आई। अब लइके आई है नी, आप नहीं कहत है, न उठा करके दे ले, हे जा, जवान हमार बहिन बा। मम्मी देखत हऊ? तब का करी बिट्टी? जानू हमरो गदेला है चट्टे। ए बहिन रे, चल तोके पाँच छह साड़ी देबा। हाँ बिट्टी, दे दू जाए लगत, हाँ। अब हे जब आई रहू बहिन, वहाँ दाई देहे ना रे साड़िया। हाँ, बढ़िया रहा। हाँ, पहिनू ना, बढ़िया रहा। हाँ बिट्टी, बढ़िया रहा। हमरे कहाँ बिट्टी, ये जानत हऊ। तोहरे होई गया, तू बड़ बड़कवा होई गई हऊ। हाँ भाई, होई तो गया है, मड़ई पहले मड़ई टिराई रहा तोहरे। हट गया बा। तब मड़ई हट गया बिट्टी। बहिन तोके ना, हाँ। पाँच छह साड़ी देबै तोके, जितना विदाई सिदाई होते बने, हम बहुत तोके दई के विदा हाँ, हमके दई दू बिट्टी। हाँ। तब दई दू, पतोहिया ना देखे, नहीं कहे कि हाँ, चला चोरी से दई देबै, आड़े से दई देबै बिट्टी तोके। तब, तब। बहिन तोके हम ना पतोहिया जौन कहत है कि पतोह हईन, जान जाए तोके हम, बहिन ना हम चोरी से तोके दई देबै। तब। दुलहिन हो। का मम्मी? ला जाके धरा, जब भाई चला कुछ दे लइया, नाश्ता वास्ता दे, चला विदाई दे, बोली ना, मौसी लइ जाई ना। अरे लेके धरा तो मौसी जब लइ जाई तो लइ जाई, तो हम विदा करब। अपने घर दे, ई नौकरानी बनाए खातिन। तब? चला जात ही हम। चला जाए लगू, दे दू हमके, ले जाबो। अइसन हइन बहिनी, आई हइन ना, जब मांगया परिन उहइ लइकन उहइ मांगत हइन। दुलहिन हो। का हो मम्मी? जल्दी करा, मौसी के लइया पियावा, कब्बे के आई हइन, पियास लगी बा है। जानू। पानी लेके आवत रहे। आवा लइके। ला मौसी, पी ले पनिया। देखा तू, हमरे घरे VIP मीठा रखा रहा है। और का? एकदम काजू वाला। का बेटी, मीठा नाहीं खाई। तब धई दे। एमन मीठा रहा, काजू बादाम का मिठाई हो। अच्छा। मीठा थोड़े। हाँ बेटी, बड़ा नगद आवत है मिठाइया। हाँ? तब। हाँ, देखा? अबला नगदइ नाही रहा बहिन के, अउ बहिन छाने परी है बिट्टी बिट्टी कह के। हाँ। बा बढ़िया से बिट्टी। खाल बहिन, खाल, तोरे नाही, अब ना खाबे, बस कर। खाल बहिन। अब बस कर, अब ना खाबे। पनिया पी ले। अब बस ना खाए, पी ले। बा बढ़िया तो बिट्टी। हाँ, हम मीठा तो खाई नहीं मन रहा, लेकिन बढ़िया आए तो नहीं। बढ़िया मीठा है। हलुआ वैसन रद्दी बिस्कुट उस्कुट बहिन ने कभौ नहीं मंगाई। हाँ। VIP VIP चीज हमने खाई थे। स्पेशल मीठा है। हाँ, स्पेशल मीठा सब चीज जान ला कि काजू कतरी के अलमारी में धर के बुरी लागत है। हाँ। नौकरानी के देवाई जात। हाँ, काजू कतरी रहे ना, पतोहू कहबे उहे के। हाँ, बिट्टी। मीठा नहीं खाई तो हम ना खाबे। हाँ बिट्टी, बड़ा नगद आवत रहा मिठाइया। उठा उठा नौकरानी के दे देथिन। हमने तो नहीं देखी, आँखी नहीं देखी जाने। चला खाओ पियो ना। हाँ। ठीक बा मम्मी, तब और हाल चाल तब ठीक बा बिट्टी? हाँ, हाल चाल और बढ़िया बा, ठीक। और पतोहू? ठीक बा मौसी, हाल चाल तहार ठीक बा? हाँ। अच्छा। चलो दुलहिन जानू। का मम्मी? तब चल जाई हम। जा देखत रहा अच्छा किचनवा में। हाँ। हाँ, हम जाई देखी, चहिया धरे हवे छाने नहीं ना। हाँ। हाँ, जाई देखी। चला वो आवत है बहन। अब मौसी से हाल चाल अपन ले बतियाए ले जानू। चला मौसी बतिया ली, उसका आवत है। और मौसी ठीक बा तोहरे? हाँ, और ठीक बा। एक हाथ रही दुलहिन में, यही एक दो ठे पहने हो, एक हमें दे दे तू। मम्मी सही कहत रही, मौसी बड़ी लालची है। हाँ, जानू दुलहिन। ए मौसी, ई बहुत महंगा बाटे, हम ना देब। नहीं, दे दे तू बिट्टी, नहीं रह गई, एक निकाल के दे दे हमें। नहीं, हम ना देब मौसी, हट। दो पहने हो ना दुलहिन। बहुत महंगा बाटे, हम ना देबै। तो पीछे पड़ गया हो मौसी। दे दे दुलहिन। नहीं मौसी, हम ना देब, बहुत महंगा बाटे। बिट्टी गई। हटा, हम मम्मी से पूछ लेब तब देबै हम। दे दे दुलहिन। नहीं, हम ना देबै, हटा भनी, मौसी तो बड़ी लालची हिन बहिनिया। ई तो हमरे बहिनियों से आगे बा है दुलहिनिया। बतावा ला, मांगत रहे देहेस नाही। गाय दे दे लखितिया। नाही मौसी, हटा, हम ना देबै। नाही, दे दे तू। नाही दे दे मौसी। हमरे नाही ने कर। ए भाई नहीं, इधर पीछे पड़ गए हाथ धोए के। हम ना देब मौसी। काहे? दा, मम्मी तोहार गई नाही है। नाही मम्मी, देखिए हमें बिगड़ी, हम ना देब मौसी। ना जानी, हमें दे दो, हम लेके चली जा। चलो मौसी, हम धोए ना देब। अच्छे मौसी, तू सुचिया है बा। हाँ, दुलहिना बैग उग ना आए हमारे। चलो, एके छोड़ दे, मतलब, भाई, बैग दे देती है, मजे के रखे है। अच्छा, जा तब लेहे आओ, दे दो हमें बैगिया लेहे जाओ। हाँ, हमें बैगिया लेहे आओ। कैसो मौसी से पीछा छुड़ा जाओ, एक के पुरान का बैग रखे है, कबाड़े में रखे है, कोई दे दे उठाए के, तब पीछे पड़ गए एकदम से, बहिनी। देखा दुलहिनिया हमरे बहिनियों से बढ़ के बा है, देखा था मांगत देहेस नाही गई। का बहिन? दुलहिनिया घर गई बहिन हमार? गई दुलहिनिया कहीं ना कि बैग ओग बाकी नहीं, का नाही हो गई नहीं, हाँ नहीं। बैग ओग गई हाँ, नहीं का बा? हाँ। कहीं ना जात है मौसी तोके बैग तो है लेहे आओ, लेहे जाओ। तब गई हैं तोके हमार दुलहिन बैग हाँ, गई ना कहीं ना मौसी बैग ना लिए हो, हम कहा नाही हो गई नहीं आना। हेलो मौसी, ले ले बैग। हाँ दुलहिन। ये तो अभी ना दे है, खूब। हाँ दुलहिन। है ये दे दुलहिन हमें। अरे मौसी, हमार बैग हवे हो। का करे, दे दे, यही पैसा रखे है। दे दू, यही हमें दे दे, यही दे। नहीं मौसी, हमार बैग हवे। दे हर, तोहरे होए दूसर जाओ, ले लू और दे दे। ए दुलहिन, दा बेगिया हमें। नहीं मौसी, हम ना देबै हो। दे दे। ए दुलहिन, दे दे, दे, बहुत दिना पा मौसी हन हमार बहिन जानो, दे दे, गरीब गुरबा बा। चला तोके हम एकदम हम ना देब मम्मी। VIP bag हम खरीद देब ना। त उ लइका आइन है, एक कबाड़े में का जाना। खरीद के देबू? दहर। ई हौ नाहीं हमरे बहिनिया के कैसन बतियत, लइ जाऊ साड़ी पीतामर धरू, साड़िया देब के थाम लइ जाबू। तब हमकी मम्मी देबू खरीद के? हाँ, देबै न, दइ दे। ला, लइ जा। दा दुलहिन। जानत हऊ, बताए रहे ना। बड़ा नगद बा है। इतनी लालची बा हमार बहिनिया। हाँ, देखत है लालची इतना है, महा लालची है। बड़ा नगद बा बेगिया हो, एक ले चलत है अपने पतोहिया के दे देबे हे। अरे बापा रे, पतोहिया और ना धरे बहिन, बिट्टी। नाही, अरे बाप, धरे अपने दुलहिनी के वीआईपी तोहे, कब तोहे काट तोहे देबै बहिन। बड़ा बढ़िया बा, होता ही बिट्टी, हमका दई देतू तो लेहे जाए, देखे अपनी बिटिया के दई दे। इन्हें सड़िया लेता ही देख, बिदा उदा कई दे। हाँ, दे दे। अपने पतोहिया के दई दे। बैगिया ना तुमका। हम तोहे लेके आवत है, जाके तो अपना देखी तू कहीं। नया बैग रखे हो ना? हाँ, रखे हैं। चलो, हमार बहिनिया गई बा लई आए, दई दे, एक ले चलते अपने बिट्टी के दई देबै, एक अपने दुलहिनिया के दई दे। कितना लालची है। एक हम लई ले। तब बड़ा बढ़िया बैग पाए है। दुलहिन है, लइके आवा हो दुलहिन। लइके आओ मम्मी हमके नया उहे निचवा धई दे, मसरिया उरिया भर लेही ना। चलो ठीक बा। तब हला है मौसी तोहरे के साड़ी ले आई, आ बढ़िया के, बढ़िया बा। हाँ बिट्टी, बा बढ़िया। तो सब बढ़िया बढ़िया साड़ी। बड़ा नगद बा हो। चला, हमरे साड़ी में मैच करता। दा बिट्टी, है यहू बेगिया, दा एक अपने दुलहिनिया के दई देबै। अरे। पतोहिया के, एक अपने बिटियावा के दई देबै। ई हमार बहिन दा। ना, हमारे पतोहिया का लाई। ए मौसी, ये मम्मी हमके सरप्राइज देने ना। नाही, दई दे बिट्टी, हमरे दुलहिनिया दई दे। अपना के त हमार बहिनिया लहावता बा, अपने बिटियावा के लहावा। दई दे, लाई चलते के अपने बिट्टी के दई देबै। हाँ, मम्मी, देखा था अपने एक चलते दुलहिनिया के दई, ओके दई देबै, बिटियावा के, एक दुलहिनिया के, हऊ हम लई लेब। ए बहिन, ए देखा साड़ी लेके आई है, बढ़िया। हाँ, बड़ा बढ़िया बा है। हाँ? बड़ा बढ़िया बा है बिट्टी। हाँ। तब, बढ़िया बा। बेगिया में पांठ भरे है। अच्छा, बढ़िया करू। तब सेट लगा लगे कुल भरे है, एके पहिर हाँ, लाई चलत है पहिनब। पहिर के जाबू, कैसे ले जाबू? नाही, ही बेगिया में धाई दे, पहिने है, का पहिरी? अच्छा। हे, ई जौन देहेन आए रहा दैया, हाँ। इहो तोहरा ही हवे, पहिर के आवा है। तब। तब, तोहरा ही हवे। चला। हाँ। इहो बढ़िया लागत, देखा नाई है? दाई पतो दाई दे कुछ मौसी के ना। दाई दे मम्मी। हाँ, दाई दे, जानत हऊ बहिन हईन। ना बिदाई उदाई देबा तुहऊ नाही बनत, हाँ? हाँ, दाई दे, दुई बैग धसे रही ना, अब हम इधर बैग ले चक्कर में पड़ी हैं, एक बिटिया चाहे। मम्मी हमके दी नहीं। हला बिदाई उदाई। हला, लाइल बिदाई, कुल गिन लू, लाइल अपन। हाँ। तब। बेगिया में भर ले ना, गिर जाए, चला कुछ ले है, है ये ना है, पाए है बेग, भर ले, तब यहीं भर ले, जने हमार रास्ते में गिरे न, हम अपन जाबे। दा दुलहिन। ओके टांग ले, हे हाथ में ले ले, ओके ढंगलावा के लेके जा। दा दुलहिन बेगिया हो। दे दे मम्मी। अब मांगत हईन त का कही, कुछ समझे में नहीं आवत। बहिन हमार बड़ी लालची बा। तो हमके मम्मी लेहू तो दाई के दुहू बढ़िया बेग है। हाँ, तो के हम दूसर तोहरे पैसा बा, है, लाई देही। अब जब पतोहुआ के लेत हईन, बिटिया के लेत हईन, अपना एके हमके होई गया, एके हमरे पतोहिया के होई गया, एके हमरे बिटियावा के होई गया। बताओ। अब यही चलत है, ओमा भर लेबै, हाँ? चली जाबै, पानी वानी पिया है, अब चलत है। इतना लालची है मौसी हो। उठाए ले चली जात है। चलो ठीक बा मौसी, तार तब दुलहिन, और हाल चाल ठीक बा है? का ठीक बा है, वहाँ कुल उठाए ले जात हो, ठीक बा है। का करी तब, हमरे बहिनिया के बाप पैसा खरीदवाए ले। अब देखत हऊ। लइके जा, खरीदवा के लेबे। तब खरीदवाए लू, बा है या दुठ पाए है, जानू, अब बिटिया के हम का खिलाई देबे, पतोहिया के बनी। चलो ठीक बा, जा। अच्छा। तब। चलो अच्छा, पहुँचाए दे तो होके। तब चल। चल। चला तबे रहबू तब कि जाबू? नाही बिट्टी, जाबै, हर हफ्ता अब आऊ। अरे बप्पा। हाँ बिट्टी, अब हर हफ्ता आवा करब। बुटई का हफ्ता में पहुँची है रोज। चल बहिन तब। चला तब। चली बन्नी? चल। जा। कुल आगे पीछे टांग ला, एक यहाँ तब बिट्टी। एक वहाँ हाथे में। एक टांग लेबै। टांग ले आगे पीछे चले। चली बिट्टी तब। हाँ, जा। मौसी पा लागी जा। बड़ी रह, खुश रह। बहन पा लागी। बड़ी रह बन्नी। देख। देखू दुलहिन। हाँ मम्मी, झस के लग गई ना। ऐसन हमार बहिनिया बना कि हम का बताई, पैस बेगिया उले, बड़की बेगिया, छोटकी बेगिया, साड़िया, पैसवा, कुल बतावा ले, तब कहत रही जात कि हम का बोला था कि हम हक हफ्ता में आऊ। हाँ। जानो दुलहिन? हाँ मम्मी। तब अब हमार बहिनिया जब फोन करेस, हमार बहिन जब फोन करेस कि अरे हम आवत है बिट्टी, तो हम उन्हें कह देबे कि हमार पतोह नैहरे बा। हाँ मम्मी, सही कहत है। हाँ, अउ हम गोवा है। या उ नौकरानी अपन घरे बा, घरे का नौकरानी कह दू ना, देब ना। नौकर छुट्टी फैन। छुट्टी फैन, हाँ, सही कहा था। और नाही त ऐसा ही पर्ची रहे माँ बहिनिया। आ, ई तो लूट लूट ले जाई। ले जाई, बताए आज कितना घाटा लगाई देहस। हाँ। जानू, चला ठीक बा है। हाँ। ये बिट्टी, सायवा नाई देहू बहिनी, एमा साया नाई है, धोती भर बाहई है, साया तू लगाया नाई हऊ, हाँ, वैसे बहिनी दे हऊ। अब तोहर 300 के साया नाई तू खरीद सकत हऊ। नाही बहिनी, नाही। साया पेटीकोट लागे 300 ने। 300 लागे तब दहर होई त। इतना विदाई एक कोलिंदा हम दई दिहा पतोहू की चोरी। तब ना देबू। नहीं जा। नहीं जाए, तनी बेला अब जा विदाई कर दिया, तो फिर कबहन जाए, तो फिर ऐसे आधे दूरी गए है, फिर के आवा है। अरे, आधे खियाल हो गया, ते मसाया ने बा है। आधे दूरी फिर तब चली आवा, का करी? हम कहा बहिनी, हमार 200-150 के सहयोग गवा। चल, मौसी बाद में वो तब मम्मी दे दी सा है, जा। चलो अच्छा, जब आओ, जब तब आ देबे तो फिर। अब ना जाए बतावा। ये 300 के साया, 150-200 के नहीं लेती यार, 300 के मिलता है सरवा। गरीब हईन हो। हाँ, अस गरीब हईन, बता, साया ना है ली ही नहीं। चला मम्मी, ठीक बा, चली देखी है घरे में कुछ। चला, देखी, चला गई है, चला देखा।